बताओ, सारा औजार इधर उधर बिथरा परा है। लौंडे इतने हरामी हैं, एक दिन आवत, चार दिन छुट्टी करत, सिखत कम है, छुट्टी ज्यादा करत हैं। सारा औजार इधर उधर बिथरा परा है। हाँ भैया, बताओ, का बात है गाड़ी में यहाँ? अरे भैया, एका जो है सर्विस करे के है। हम तो गाड़ी का आवाज से नहीं बता दिया अबे गाड़ी में यहाँ का दिक्कत है। 5 साल से नहीं गाड़ी सर्विस कइ रहेन, अब है का सर्विस करे दे रहेन तुरंते। अरे बा, कितना टाइम लागी? इमा, अरे अब गाड़ी जो है धुआं इतना दे रही है, ऊपर से इतनी आवाज कइ रही है गाड़ी। अब देखे के परी मोबिल है कि नहीं, तब बताइब कितना टाइम लागी। हाँ, चेक करो फिर जल्दी। अरे दादा, गाड़ी में यहाँ तनको मोबिल है नहीं, कैसे आइ गयो दुकान तक? बता ना, इंजन अबे तुरंत सीज हुई जात भैया, कहो बच गयो। या यही मारे धुआं देत रहा है। हाँ। और कत्ते रुपया लेहे हो सर्विस? 800 रुपया सर्विस का लेबै। अरे वो 600 रुपया ले रहा यार, हम करवाए नहीं कि तुमरे पास चली। तो तुम हमारे यार जिगरी यार हो, तुम हमका 500 दे दो, इमा कोई कहा वाली बात है? हाँ तो ठीक है, तो कर दो का है। तो हम बैठे हैं, फिर तुम करो हाँ जल्दी। 2 घंटा लगे हैं भैया, इंतजार करो, ठीक है? हाँ, 2 घंटा को इंतजार कर पाई? अबे यार, मोबिल है नहीं, मैं टाइम लागी ना, गाड़ी हुई जी सीज तुम्हारी। तो हम जाए थे फिर घर से हुई के आई थे ना। ठीक, ठीक, जाओ तुम अपन काम तले निपटाओ, फिर गाड़ी ले जाए बाकी। जल्दी करे भाई। ठीक, ठीक, ठीक। हाँ, बात होई गई सर्विस? गाड़ी तुम्हारी सर्विस कर देहेन, बिल्कुल मक्खन जैसे स्टार्ट होते, या के किक में देखो। हारनो बाजे लाग, हारन नहीं बाजत रहा, मैं सही कर देहेन हारन। लेव, 500 रुपया लेव तुम। कैसे 500 रुपया? पूरे 2000 रुपया बने हैं भैया तुम्हार। मैं 2000 में का लगा दियो, 2000 करा? हारन नहीं बाजत रहा, लाइट नहीं जलत रहा, हम कहेन तुमका दिक्कत होई, तो इमा जो है बैटरी नई डार देहेन, और जो है क्लच प्लेटे जो है नई डारे हैं, साकर तुम्हार बनाए हैं, और चारों इंडिकेटर लगा देहेन, बढ़िया गाड़ी बना देहेन यार। यार, के इंडिकेटर तो हम नवे लगवा रहा तुम सब टूट बदल दियो। टूट परे रहा यार, बात टूट का हुआ परे रहा है। जलत नहीं रहा है, माना करो बात हमारी। हमारी गाड़ी है, तुम बगैर पूछे काहे का सही कर दियो? अब तुम हमरे पास लाए हो यार, डॉक्टर तो जी हो, इलाज तुम बताए हो कैसे करी, वो अपने हिसाब से करी। अब हमरे तो लाए हो तो गाड़ी तो हम ही बनइबे, बढ़िया गाड़ी ना चले तो बताओ, ले जाओ, जाओ, चलाओ जाए। ये दे पकड़ो 500 रुपया, ठीक है? और ज्यादा हमसे अंग्रेजी ना बतला, नहीं है तुमका तूरब बहन। यू साला शरीर में यहाँ पौड़ लागत, इससे ज्यादा बोलब तो मरबो करी। ला 500 धर ले। ए भैया, बाद में यहाँ दे दे आके यहाँ, ठीक? 500 रुपये काम होइगा है, लाओ ठीक है। इनके में यहाँ बैटरी तो वह पुराने कंडक्शन लगा के चालू कर देन, इंडिकेटर इनके न जलत नहीं रहा है, सुधार देन। 50 रुपये के इनके गाड़ी में यहाँ काम करे हैं, 450 रुपया बचाए लेन। और इनके मोबिलो हम नहीं डालेन। ऐसे कहूँ गाहकी दुई चार फंस जाए दिन भरे में, बस हमार 3-4 हजार रुपये काम हो जाई। देखे कोई हवा भरावे आवा है। हाँ भैया, का दिक्कत है गाड़ी में? धुलाना है हमका, एका बढ़िया धो दे, चमका दे पूरी। धोआवे लाए हो? हाँ। गंदी तो बहुत है, इमा हवा यार कम लागत है। हवा कम लगी रही की मा? हमका लागत पिछला टायर पंचर है। तो यार हमका लागत ये पंचर है, तुम देखे नहीं रहो। यार पंचर कहाँ यार, हवा कम होई सकत, हवा चेक कर लो। तो हवा का चेक ले ला, टायरे खोल के हाँ ला, पंचर होई तो बना देब, ना तो वह तरह बांध देबे। कौन तुम्हार पैसा लागेगा? अरे जैसा समझो वैसा करो। ठीक, ठीक, ला पहिया खोले। मालूम तो नहीं देत कोई पंचरी मा। अरे चेक कर रहे हैं। अच्छा। अरे उदे मार हुई गवा। कहाँ मार हुई गवा? कहाँ, कहाँ? अरे कहाँ? बताइए। अरे दादा, कहाँ यार मार हुई गवा, बकाए रहे हो? बच गवा यार, तुम नहीं देखे, यू देखो पूरा ट्यूब जो है फटा है, यू दे। कहाँ? यू दे देखो। अरे बाप रे, यू तो बहुत फाट गवा यार। यू रहे तो नहीं यार पंचर, इतनी जल्दी कैसे पंचर आए? बैठ के आए हो, लागत है वहाँ में जो है वाल फट गई पूरी, ये देखो। अरे तो बड़ा नुकसान हो गवा। यू दे देखो भैया, पूरा फटा है यार, है। अरे तो यार पंचर बनाए दो का? या थोड़ो पंचर बनी पाई, यू पूरा नवा ट्यूब परी अब यार, यू बेकार है। तो नवा ट्यूब कत्तेक पड़ी भैया? नवा कम से कम परी 450 का, बढ़िया ओरिजिनल ब्रांडेड। यार ज्यादा बतावत है, 300 का, 250 का ट्यूब आवत वो आवत है, तुरंते चले जाओ, यह सब फट जाए, वो पंचर हो जाए, तब वो तुम बैठे चले जाओ, कोई दिक्कत नहीं हुई। ऐसा है कुछ? हाँ, हाँ। तो भैया डार दो, वह वाला फिर डार दो। चलो ठीक है, फिर वहाँ डाल दे रहे हैं। ठीक है। तो मिस्त्री कितना टाइम लगे? यार ट्यूब तो है नहीं, अब हुआं से नहीं मंगवावे के पड़ी बढ़िया वाला ट्यूब। तो कितना टाइम लाग जाई? अब यार, 20 मिनट जात लगे हैं, 20 मिनट आवत, तले तुम बैठो इतरे पे यहाँ, अबे आए रहा लौंडा ले है। अरे बैठी का, हमका तनी दुकान अब काम है, ना आए रहन। तो जाओ फिर तले तुम टहल आओ जाके, हाँ, तब ट्यूब में डार दे। तो ट्यूब मंगा ले, हाँ? ठीक, ठीक। हमरे सामने डारे हो। ठीक, ठीक। ठीक। का हो मिस्त्री, टायर खोल ले हो का फिर से? खोल ही रहे ना। हाँ। डब्बा, ट्यूब डार के यहाँ जो है, कस देहन पहिया पूरा। अरे यार, तो हमरे सामने ट्यूब डारे के रहे तुमका। तुमरे सामने यार, इतना काम है बताओ हमरे पास, और ये दे पूरा तुम्हारा जो है फिनिश कर देहन, बढ़िया बना के डार देहन यार। अच्छा, चलो ठीक है यार, कम से कम चलिहै उ साल खाड़। साल खाड़ चलाओ जाए, कोई दिक्कत नहीं। दिक्कत आवे तो तुम हमरे पास आओ, पंचर होइबे नहीं कि बढ़िया वाला ट्यूब डारे हैं। अच्छा, तो गाड़ी तनी देख लो, का फिर लेके हम। चाबी लाओ, गाड़ी में अबे फिनिश कइके और हम चेक कइके दे रहे हैं, ठीक? तले बैठो 10 मिनट इधर। ठीक, हम बैठे हैं, तनी जल्दी कर दो। ठीक, ठीक। ए भैया, हियाँ आओ तनुक यार। का हो गो मिस्त्री? यार, गाड़ी ये दे तुम्हारा सेल्फ दिक्कत कइ रही, स्टार्ट ही नहीं हो रही। हमका लागत तेल साफ नहीं पाए रही, जो है फिल्टर दिक्कत कइ रहा है। अरे यार, अभी तो हम स्टार्ट करके लाए ना, इतनी जल्दी खराब हो गई। इधर लो। किक मार के देखो, किक। अरे यार। यार, तुमरे सामने न स्टार्ट कइ रहन, देखो यार। तो कुछ करो यार, इका इंतजाम बनाओ इका। इंतजाम का? 200 रुपये तुम्हारा खर्चा हो रहा है, फिल्टर साफ करे के पड़ी खोल के। अरे भैया, बनाए दो, अब कोई तरीके से मजबूरी है, बनाए दो, इका दिक्कत ना करे के चाहिए। कहूँ रास्ते में कहूँ नहीं बंद होई गए। कहा हियाँ दिक्कत गई, सही कहा दो, बैठो इधर, अबे हम सही करके तनी जल्दी बना दो। ठीक, ठीक, ठीक। इनका पिलक तो हम है निकारे रहन, युहदे पिलक निकारे रहन, युहदे पिलक जोड़े दे रहन, 200 रुपये खर्चा और बनाए लेन। मिस्त्री हमरे ऐसे होए, दिमाग लगाओ, पैसा तो कैसे कमावा जाए सकत। ए भैया, हियाँ आओ। हाँ मिस्त्री। देखो, अब याके किक में यहाँ स्टार्ट होत है। मारो किक। है? अरे यार, तुम तो और बहुत पहुँचे हुए मिस्त्री हो। चाहे सेल्फ से नहीं स्टार्ट करो। है? मजा आएगा। बढ़िया गाड़ी अब चली, ले जाओ, तुम चलाओ जाके। हाँ, 3-4 दिन में कुछ भी दिक्कत करे, तुरंत लेके आओ, हम चेक करब फ्री में यहाँ। तो कै रुपया हो गया मिस्त्री? 450 का तुम्हारा ट्यूब भा है, हाँ। 200 रुपया की फिल्टर भा है। हाँ। तो तुम कितने रुपया बने? 650। दे दो पूरे भैया। तो सही मुनासिब लगाए लो। तो 50 रुपया भैया ना दो हमरी मंजूरी, लेकिन अत्तेक तो तुम्हार काम ही भवा है। ट्यूब डारे हैं, फिल्टर डारे हैं, वही 50 रुपया मंजूरी न्याय दे देती हूँ। 500 रख लो यार। 500? हाँ, अरे बाद में ले लिहो। चलो कोई बात नहीं, आवत रहो भैया। नहीं, नहीं, बिल्कुल यार, अबे तुम यार बढ़िया मिस्त्री हो तुम। ठीक, ठीक, जाओ भैया। इंचो 500 रुपया ऐंच लेहन, 500 रुपया अगले से ऐंचे रहन, 1000 रुपये काम होइ गवा। इनका पंचर थोड़ो रहा है ट्यूब, हम है कील भकोए के यहाँ याद है पंचर लगाए रहन और इनसे कहन नवा ट्यूब डारी देहन, वह पंचर बना के इनके में यहाँ डार देहन, जानियो नहीं पैनी। और पिलक हम है निकाले रहन, 200 रुपया पिलक क्या रही लेहन। ऐसे कहूँ दुई चार मुर्गा दिन भर में और आ जाए, मजा आ जाए। अरे एक और आ गवा, आई दिन भैया, आई दिन उठाओ। हाँ भैया, का दिक्कत गई रही? स्टार्ट नहीं हो रही है। अच्छा, अच्छा, देख रहे हैं। इनकी गाड़ी तो बहुत बढ़िया है, वो अमीर आदमी लागत, इनके हम कम से कम 1000 रुपया के यार बैठारा भाव कहीं। हाँ, ठीक, ठीक भैया, चेक कर रहे हैं, ऐसे ही बैठा हुआ है कि हाँ तुम चले। ठीक, ठीक, बैठो। तो भैया, जो पिछला वीडियो रहा है 420 वाली, उमा कमेंट बढ़िया बढ़िया आए हैं। तो सबसे पहला कमेंट है तकसीर खान भैया वगैरह लिखत हैं, "अजीज भाई, 420 बंद कर दीजिए, क्योंकि मेरे पेट में दर्द होने लगता है आपकी कॉमेडी वीडियो देखकर।" मजा तो दोस्त आवत हुई। अगला कमेंट है जितेंद्र कुमार, लिखत हैं, "अजीज भाई नमस्कार, मेरा नाम जितेंद्र तिवारी है, मैं आपके चांदपुर बाजार की तरफ उमरी बिशनपुर में रहता हूँ। आप महमूदाबाद में किस गांव से हैं? जरा अपना मोबाइल नंबर और पता दिखाएं।" ठीक, ठीक। पता भैया कुछ नहीं है, खाली महमूदाबाद। पता इनका दिखा दो भैया, यो सिधौली रोड पे है, महमूदाबाद क्रॉसिंग के आगे वन विभाग ऑफिस है, ओके सामने खड़े हैं, यह हमारा पता है। ठीक है भैया। और अगला कमेंट है आशीष कुमार पटेल, पत्रकार। पत्रकार आदमी कमेंट कर रहे हैं। अरे यार, पढ़ो भैया। लिखत हैं आशीष कुमार पटेल, पत्रकार, माधवगंज, हरदोई, उत्तर प्रदेश। हमारा भी कमेंट पढ़ दिया करो। अजीत भाई, हम भी आपके वीडियो देखते हैं, आप दोनों लोग बहुत अच्छे वीडियो बनाते हैं, जनता को जागरूक करने वाले, चाहे वो दहेज व चाहे चालाकी, आप दोनों बहुत अच्छे वीडियो बनाते हैं, इस पर आदमी को अमल करना चाहिए। हाँ भैया, बिल्कुल सही कमेंट करिन हैं, बताइन हैं। बात ही कहानी हमार तुम्हार समझत हैं। बहुत देख लेत, कहत वीडियो बढ़िया नहीं बनावत, मजा नहीं आवा। कहानी पूरी समझो, यूट्यूब पर जाके देखो, मजा आ जी। यूट्यूब पर हमारा चैनल है, तो सब लोगन से रिक्वेस्ट है कि सबको सपोर्ट करो। नाम है अजीज कॉमेडी बोल दो, चाहे फंजुएल टीम। हमारा चैनल आईडी है, कोई लोग सपोर्ट नहीं कर रहा है। आप लोगन से फिर रिक्वेस्ट कर रहे हैं भैया, सपोर्ट कर दो, जाके सब्सक्राइब कर लो चैनल हमारा, सब्सक्राइब कर लो, लाइक, कमेंट, शेयर कर दो, बढ़िया से कमेंट अगला तुम्हरा पढ़ा जाए। वीडियो को लाइक कर दो, कमेंट जरूर करत रहो, कैसी लगी वीडियो।